तुहें सार आज हम मार डारब, तुहें बिना मार डारे छोड़ब नाहीं सार आज। लेव या लेव। अरे हमार गलतिया का, गलतिया बतइबो, हैं? काहे मारत हो हम्मै ऐसे? का गलती कर डारेन हम? बताओ, हम कुछ जान तो पाई हम। हमरे खिलाफ तू सार दरखास्त देबो? तू दरखास्त देबो कि हम चारागाह जोते हन, तो चारागाह जोते हन तोरे बाप का होयू, हैं? हम जोते हैं चारागाह तो तुहें कौन दिक्कत हो, मने बताओ आखिर। तू गाँव प्रधान हो, के हो तू? तू काहे दरखास्त दियो जाए? तू सार लियो, लियो, ले लियो, तू थोड़ा और लियो। तू गरीब पाइक मारत हो हम्मै, तू मारत हो ऐसे मरबो, हम फिर दरखास्त देब। तू मारो हम्मै, चाहे हम्मै मार डरबो, हम दरखास्त पर दरखास्त दियो, अब से तहसील दिवस मजाबे। तू जोतो चारागाह जोतो। राम पदारथ, तू अब छोड़ दो वका, वका तू छोड़ दो, ढकेली वका, बताई ते, बहुत हो गया था। तू काहे मारत हो वका भाई, काहे मारत हो तू वका? काका देख लियो, हम्मै ये गरीब पाइक मारत हैं, ई कौन तरीका हुआ? ये चारागाह जोते हैं, तुम दरखास्त दे आए हमरे चाटू पशु ही, और मैं चली गई चारागाह, तुम मारिन ना, हम्मै बांध के मारिन ना, तुम इनके खेतो ना हुए, चारागाह हुए, गाँव भरे को अगर जोतिए तो दरखास्त न देबे, हम दरखास्त दे के आए, तुम्हें मारत है लटाए। बताओ, ये गरीब पाइक मारत हम्मै, हैं? का हो राम पदारथ, तू अतना बड़ा तीस मार खा हो, हैं? भाई, तू दबंगई करबो? चारागाह तू काहे जोते हो? दरखास्त उ दिहिस, दरखास्त हमहू दिया बाब। और देखे थे तू का करत हो? हम हथवा लगा के देखो, हथवा लगा के देखो, तो तुरंत हम दाग देबे। तू का जानत हो हम्मै? अरे काका, अब वो ग्राम समाज ना होए काका, वो हमार बपौती जमीन होए। ये का कही हम, का काका, तुसे हमसे झगड़ा कोनो नहीं करे के है, ना हमार तार कुछ लाग बाज है, ठीक है? अब काका, कोनो बात नहीं है। नाही राम पदारथ, ऊ तू ग्राम समाज छोड़ दियो, नहीं तो तोरे खिलाफ एफआईआर होई और मारो पीट होई। और देखी रे तू केका केका मारत हो, या अपन इज्जत संभालो, तोका छोड़ दियो तू, नाही मार खाए तैयार रहो तू। नाही काका, अरे भाई झगड़ा बवाल हमें ना चाही, हम ओका ना जोतब अब, ठीक है? अब तू बड़ा बुजुर्ग हो, कही दियो तो तहार इज्जत तो रखबे करब हम, कौनो बात नहीं काका। अब आज के बाद तू ना सुनबो, हम ना जोतब ओका, ठीक है काका? अब कहूँ एफआईआर उठाए करने जाए तू, हैं? और तू हमार काका लागो, बुजुर्ग हो गाँव के, अब तहार इज्जत तो करही पड़ी भाई, कौन बात है उमन? अब तू राम पदारथ संजय से चला जाओ, अब तेलपनिया ना लगाओ, तू तेल ना लगाओ हमरे, हम सब समझित है, सब बूझित है हम, ठीक है? अब जाओ, खोपड़ी हमार खराब हो जाते, जाओ, चला जाओ चुप पहिए तू। काका, मैं बहुत मारिस हूँ, बहुत मारिस हूँ काका, मैं का बताई हम। कोई बात नहीं ढकेलू, तू अपने घरे जाओ, अब उनके हिम्मत ना है, तो अब दोबारा टच ना करिए, जाओ।